हिमांशु, अरे अभिषेको। का बाबू? हिमांशु। का बाबू, बोला। अरे हम गुस्सा रहा तो सुनता नहीं कोनो काम धाम के। का बाबू, बतावा? ओरे मामा के बेटवा करण आवत है, ठीक है? हाँ। हम तक जाते डेरवा काम से। अच्छा। और कहा था कि पानी उनी पिलाए दे, हाँ? और लैट्रिन गंदी भया। बाबू, इनका कहा तो। दोनों जने मिलके, सुन ले, दोनों जने मिलके लैट्रिन साफ कैला, सरसों ढोए लाए खेत में झुरा दिया, ठीक है? सरसों धोई है। दोनों जने लैट्रिन को धोबे, दोनों जने सरसों ढोबे, एक जने के एक जने नहीं, ठीक है? और काम कैले हमरे शाम तक आवत तक का। अब घूमे ना जाए दोनों मिला। ठीक है। ठीक है, हम जाते हैं। ठीक है। ठीक है भाई। बाबू, तन 10 रुपया दे दा। हूँ, जाए लागा तुरंत, काम भरे तो हम कुछ लेते हुए बाजार से, ठीक है? हमरे खातिर चाट लेके आया। तोरे खातिर का लाऊं? हमरे खातिर चाउमीन लेके आया। ठीक है, लेकिन काम भरे तब है। ठीक है। ठीक। तब हम जाए जिन, घर छोड़ के काम कर लिया। ठीक है। चाट लेते हैं बाबू, हाँ? बाबू का कहे बाटे, याद है ना? हाँ, याद है। लैट्रिन धोए ला, बस शाम के चलो पीरा। हम लैट्रिन काहे धोई? काहे? काहे का काहे? हगा थके हो मन ज्यादा। अरे हम दिन भर में दुइये फेरा जाई थे, तो पाँच पाँच फेरा जात है। अरे वो तो हमार समस्या है। का बवासीर हो गया है का? है। बवासीर नहीं, हमरे दुश्मनों को ना होए। जात है ना लेकिन बवासीर। ई बतावा, तोके कैसे पता? अरे जब जात है झाड़े करे ना, तो आवाज आवत है टरर टरर के, तो हम कहे तोरे बवासीर भय होए। अरे पगलवा, लैट्रिन में मेढक है, वह टर टर करत है, ओका निकाले का है, और हमरे कुछ नहीं भा है। हाँ, तोरे कुछ नहीं भा, बट उसे मेढक निकाल दे, उसे लैट्रिन साफ कर दे, जा। हम लैट्रिन वैट्रिन ना साफ करब यार। गरमाया ना उतना हमसी, हगे खातिर तो तेज रहा था, साफ करे खातिर काहे ना हगी, काहे ना हगी हमन? तो जा साफ करे, जा। हम ना काहे ना लड़ाई झगड़ा? नमस्ते के करे? नमस्ते। खुश रहा। जा। हमारे नमस्ते भैया, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। पनिया के पूछी हमका? पानी, पानी नहीं पूछा था ना, पानी। नमस्ते कराए ले हम मार मार, पानी चल। चल भैया, चल, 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 पानी। मारे बहुत तगड़ा। आओ, हम दिक्कत तो नहीं भाई? ना, ना, ना। चला ठीक है, तब तक बैठा हो। अरे यार, कोई करण, तू कुर्सी पे बैठा यार। अच्छा, कुर्सी पे बैठा, बैठा। एक और बैठा। अरे करण यार, तू काहे पे बैठे को, एमर बैठे बोले तू? बैठा, बैठा। आप कुर्सी में ना बैठा। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा। तख्ता, अच्छा, तख्ता बैठा। भले है ना? लगा तो नहीं? मामी मामा कैसे बाटे? सब ठीक है। और लिया नहीं आया? कहाँ होते हैं सब, घरे काम धंधा है। भले नहीं लिया के का होता कटहर, अपने पास इसे खाए के लाला पड़ा बाटे। अरे ये सब छोड़ा, ये बता तोरे पानी पिए खातिर का लाई? अरे पूछबे करबे, जा कुछ लोग हरा चीज। हरा चीज। नहीं, नहीं, हरा चीज नहीं। अरे कुछ ठंडा गरम ले ले। ठंडा गरम, ठंडा गरम ना। अरे कुछ चाय कॉफी ले ले। चाय कॉफी। चला कहते हैं कॉफी पियो। अब से एक निकाल दी कॉफी ले जाओ। लो, उठा, उठा के आओ, आओ। चला, चला। करण, हमसे तो कॉफी लेके आओ, तू बैग उतार के बैठा आराम से। बैठा रहा, कॉफी लेके आओ तनी। का भो, का कहत रहे? अरे, ये कहत रहे, हाँ। कॉफी तो खत्म ही है। अरे, इनका का पता कॉफी कैसे होता? भैंसिया देखा, चार पांच ठो थके हुए, जा घोर के लेता बा। सच्ची? हाँ, जा लेता बा। चला। नीचे दे, इनका कौन पता, जा। लग नहीं जाए। ले। अरे राम रे, भैंसिन लायक ना आदमी को उठाए लाया। भैंसिन क्या यार? एकदम जिंदा भैंस रही। ते काम कर, हम जात बैठे ओकरे के लिए बैठे, लेके आए पीछे पीछे। गंधा आता है इतना टेस्ट कैला? नहीं। भेजा बेटा, अब से को कॉफी बना के लाओ। अच्छा, लावा था, लावा था। बहुत दोहराओ भाई यार। का करा जाए? हाँ, यार, एकदम, या। एकदम ठीक है। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। एकदम लल्लन टाइप के कहाँ से लाया हो? अरे, ये घरे खेती है अपनी। का हो? घरे खेती मतलब? अरे, घरे खेती है। का हो, भैंसी के लायक की गैया के? भैंस के। भैंस के, भैंस के दूध एक बनाई बाटे। एमा दूधो देखाते नहीं है हो। अरे, हमार भैंसिया करिया बाटे, खाली करिया, करिया तई देखात। अरे, पी के देखा, बहुत मस्त है। चला, चला। वो पीबे? अरे, हम तो रोज पियत रही था। रोज? हाँ, हाँ। अरे, अपने घरे के आटा यार ई। पिया, पिया, पिया। अपना मिस बताए, बहुत स्वागत करे थे बे भैया। पेटवा गुड़गुड़ाए लाग यार। लैट्रिन में पनिया है? हाँ, पूरा भरा पड़ा, जा, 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 जा। हाँ, जा। गोबर कहे ना गुड़गुड़ाए। सही कहा बात है। लेकिन ये बताओ, बाबू कह रहे लैट्रिन धोए नहीं बाटे। चला, उसे धोवा लीजिए। हाँ, चला, धोवा लीजिए, मुर्गा क्या चला। अरे, त लैट्रिन गंदी बाटे, साफ कर देता तो। हम ही नहीं चाहत बाटे कि तू हमन बैठा गंधाए, एक साफ साफ में बैठा, ये चाहत है। अच्छा, ठीक है, कह देते, कह देते। अंदर साफ करा, पानी लेके आवत बाटे। अरे बाप रे, तू सब ज्यादा हगा था, छोड़, छोड़। ऐसे लागे तू हगबे नहीं करते। हम कम हगी था, चला। ला पानी। दे। साफ करा अच्छे से। अबे हगे नहीं, सब दिन साफ करावे लागे। आवल इतना तेज लाग गया है हमरे। हाँ? ले, बढ़िया पकड़ा यार। अंदरवा साफ कर, अंदरवा, वह दिखाता है। अरे तगड़ा पानी मारा, मामा के यहाँ बता। ले, ले, ले। हाँ, ठीक से साफ कर, वह दिखाता है, वाह, वाह, वाह। ओए, क्या यार, अब इतना थोड़ी काम करावा जात है। चला बंद कर ले, बैठ गया। मामा के लगे जाएगा तो भैया ने बहुत तगड़ा खा लिया। चला, ठीक है। चला बैठा। चला भाई, सब सोइयो ढोवाए हो यहीं से। पीना पानी? भाग के लैट्रिन वाला तो चला, आवा चली। लैट्रिन तो साफ हो गई। हाँ। और निकल गया, चला सरसों ढोवा लेंगे, ऐसे काम हो गया। बाबू आज बताए थे भाई कि अपन ने बहुत मेहनती बात की। पूरा काम करके रखे। हाँ, बता दे, हम बहुत मेहनती बात है। अरे, हमहू मेहनत करी हो मन। चला, आधा आधा बताए दे, वैसे कौन आपस में मेहनत कर सके? बहुत ऊंची बात है। पेटवा तैं गुड़गुड़ाए लाग रहा है यार। कॉफिया कुछ गड़बड़ी रही का? पहली बार पिए रहेगा? पहली बार पिए रहे। कहाँ कॉफी रही हो? सऊदी का है। सऊदी कॉफी। हाँ, तो हो ही सकत, हो ही सकत। चला ठीक है, आराम करा। अब सरसों ढो जाए के। सरसों ये ढोई क्या है? हाँ, ढो, ढो, ढो। पोड़ा, पोड़ा, इनका पोड़ा। आराम से। ठीक से पोड़ा। भैया ले जा, रख दे। ले, ले, मिठाई थोड़ी ले जा, ले जा, ले जा। करण, जितना सरसों देखा था, सब ढोवे के आए। भैया, हम भी सरसों ढो गया। ओसी ना ढोवाई थे, लेकिन हम दूजने बड़वार होके ढोबे, तू छोटवार होके बैठा रहा, तो अच्छा लागे तोका? लागे हमसे काम करब? और का, बहुत नीक लागे हमका तो सब काम करता था। हमका ना अच्छा लागे, लेकिन। बहुत सही, कबो कभार मौका मार दे। चला, काम करवाओ, चला। चला, ठीक है। देखा था, इनका बिछावा है। बिछावा है। लावा, लावा। का भवा, का भवा? बिछावा यार। पकड़बे, बिछावा, यहाँ जना लोढ़े के था। लावा, लावा। हमारे घूमे, हियाँ हमसे सब फूफा के हियाँ कामे काम करावत है। अब चला जाब घरे, हम रुकब ना हियाँ। बहुत काम करवाएन हमसे। मम्मी, मम्मी, यहाँ आ रहे हम रिश्तेदार बन के, भैया रे हमसे बहुत काम करवाएन मम्मी, आवत है मम्मी, हियाँ ना रहब अब, हगे एको दिन नहीं, हमसे लैट्रिन साफ करवाएन, मुर्गा एको दिन मम्मी हमका बनाए खवाएन नहीं, और पहले सरसों हमसे ढोवाएन है, हम आवत है मम्मी, हियाँ रहब हम ना, हम आवत है। अरिया, भैया रे देखत नहीं है, हियाँ भागा भैया।